अरे हश्र है वहशत दिल की आवाज़। अरे यार, देखो माता जी कतरा अच्छा गीत, देखो, जय माता अरे भैया, शंभू भैया। हाँ। केशव दुबई से वापस आइ गए। केशव आइ गए? हाँ। अरे केशव जे वही भैंसिया बनवत रहत रहा? हाँ, हाँ, नहीं, दुबई गया रहा, फार्म बनाई। गिरहवा दुबई का? अरे गए रहे, 2 साल पहले गया रहा। अच्छा। हाँ, अब आए हैं वहाँ से एकदम वही में बना घूमा करते रहते, मतलब पगलाए उगलाए गए हैं। बयार तो घूमा करते? हाँ, रे तो हम घूमा करते हैं। अरे यार, हम तो ना देखा ना, आज हम आए ना पूरा पूरा गिरा है ना। चलो देख आवा जाए। चलो भैया, शंभू भैया, चलो केशव आए हैं दुबई से। अच्छा। तो उनका 50 और 20 दिहन रहा, तो उनसे लिए गए। चलो यार। फटाक से। चश्मा का हो गया यार, चश्मा। चश्मा, चश्मा, खोपड़िया लगाया हो। खोपड़िया कब चले गए? अरे मालिक आया तो कमीशन उमीशन मिल जाए यार। चलो, चलो, चलो। लीन जाई, कुछ कमीशन तो मिलबे करी। दिमाग खराब किया है जब देखो। हाँ। क्या, अब केशव है कहाँ यार? अरे केशव, वाह, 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 उधरिया, वाह, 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 चलो, चलो, चलो। चलो, देखा जाए। वल हबीबी, ये रेगिस्तान में घास कैसे लग जाती? चलो, यार, वाह, श्री राम। वाह, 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 घूमा था, वाह, वाह, दुबिया उबिया उखाड़ा था, कहा था, याद दिया था भैया, कहा था, ए, ये कहा था केशव। भाई। अरे, अरे, केशव भैया कहाँ? तुम कौन होती? ना याद है तुका? अरे, शंभू। शंभू कौन? हमें भुलाइ गए? यार, तो शंभू भुलाइ गयो। शंभू भुला गए? हमें याद है। अल हबीबी, हम दुबई का शेख होती। हैं? दुबई का दुबई का शेख होती। तो जूतवा का होइगा? जूता मेरा रेत में गुम जाती। अरे गुम जाती तो यहाँ का बलुइया में का छाना तो यहाँ का सेल्फी निकले वाला है? ये हमारे लिए सोना होती। सोना होती, आँखी में पड़ जाए तो चली जाएगी ना, आँखी में मोती है। देखो सोना, ये देखो, ये देखो कितना बड़ा पेड़ लगा है। हाँ। ये देखो। अरे छोड़ो यार, घास जो भैंसिया जौन चरावत रहो, किरहे नहीं गवा, वहाँ जान पड़ता है। वो मने बिल्कुल वहाँ पैदा भवा रहा, बिल्कुल जौन तू का तुम लोग कौन होती? काहे हमारे पीछे पड़े? अरे शंभू। पंडित होती, पंडित। वो पंडित। हम सोखा, सोखा। सोखा या शंभू। सोखा या 10 20, 10 20। दुबई का शेख होती। अच्छा? होती। हमारे दुबई में धोती और दुबई के शेख होती। अभी तक ये क्या है? ये इतना बड़े बड़े सोना है। हमारे दुबई में बड़े बड़े तेल का कुआं अरे छोड़ो यार, तार सुन के केसौआ देख ले। अरे सुनो, सुनो, शंभू भैया। हैं? सोखा हुए, सोखा। सोखा हुए? सोखा, सोखा, I am सोखा, नाम सोखा। तो हिंदी देखो, शुद्ध हिंदी बोले लाग तोरे साथे रह रह के। हमारे साथ रहती तो इंग्लिश, हिंदी, उर्दू, अरबी सब बोलती तुम। अच्छा। हाँ, वैसे ये क्या होती? ये हमरे यहाँ का बहुत अच्छा स्विमिंग पूल है, स्विमिंग पूल। देसी। सेविंग नहीं बोलती। देखो पंडित, इनसे ई बता दो, कह दो, यहाँ का बताओ, कह दो कि वो होय, का नाम है, जैसे यहाँ का बताओ, स्विमिंग पूल, ये तलवा का। कुदवा के मन मछली उछली गोड़वा काट ले, अब्बे मजा आ जाए, चलो। आओ, आओ, आओ। चलो। अरे, ये स्विमिंग पूल, ये स्विमिंग पूल धोती। दुबई में होती। स्विमिंग पूल धोती। ये स्विमिंग पूल होती। हाँ, धोती, धोती। धोती, इंग्लिश होती, इंग्लिश। ओके, ओके। अगर तुम लोग हमारे दुबई में होती, हम तुमसे छगड़ियाँ चरवाती। तुम लोग हमको देती। बस, बस, अभी हम तुमका नहलाती देसी से। अरे, देख लियो यार, मजा ना आई जाए, मान तो तू बतायो, आई जाओ। अरे, तुम लोग हमारा जान ले लेती इधर कुदवा के। हाँ? जान ले लेती तुम लोग हमारा। क्रीम है, क्रीम, क्रीम। ए, हमारा आईना कहूँ गिरी का? सोखा। अच्छा, आईना, आईना, 2 मिनट। लगाइए, लगाइए। इधर लाके तुम लोग हमको फंसवा देती यार। हमारे उधर, हमारे उधर बड़े बड़े तेल का कुआं होती। बहुत अच्छा है। ट्राई करो आके। इधर आती हम। हाँ, आती। जाती, जाती, जाती। जाती। अरे यार, बहुत अच्छा स्विमिंग पूल है। चलो उधर से चला जाए, चलो। इधर से इतना कीचड़ दिखती। अरे रुको, उस पार से ले चलती। आओ। अरे, अरे, बचा ले। उधर जाती हम। किधर लाके तुम लोग खुद अरे, VIP swimming pool. VIP है। अरे, इधर तमाम कीचड़ होती। अरे, कीचड़ ना, ये सब क्रीम होती, क्रीम। तुम हमको फंसा देती, खुद भी फंसती। रुको। चलती यार, चलती। अगर हमारा इधर ऊंट होती तो हमको इस कीचड़ से बाहर निकाल देती। अरे किरहे या दुई मिला ना होता तो अब तक तो पैजामा हो या, देसी बनाए ना, दुबई में ना पाइबो। इधर भी होती। तुम्हारे पास तो दिखती नहीं, बट ये कौन होती? अरे गाँव का लौंडा है, बढ़िया, बहुत अच्छा लौंडा है। ये लोग बोलती हैं कि ये स्विमिंग पूल होती है। कहाँ से आए भाई? हम दुबई से। अरे, केसउवा होए यार। भाई, भाई, भाई लगाया है। क्या होती है? ये चूहा का घर होती। चूहा का घर? वाह। हमें इधर बेवकूफ बनाती। या देखो, तोरे चक्कर में हम चप्पल ही खींची 2 घंटा। चलो। देख लो चूहे। रुकती, रुकती। उस मैन को बुलाती इधर, इधर आओ। चला जा भाई। तुम इधर आती। अरे आ यार, बढ़िया यार भैया, मने छोटकऊ। इधर हम लोग नहाती। इधर हाथी नहीं। नहाती। हाँ तो नहाए। बहुत है अच्छा से वो बोला, ऐसा कूदो है, ऐसा कह के, ऐसा बस, ऐसा कूदो, ऐसा या, ऐसा का। लेकिन हमको तैरने को नहीं आती। तैरने में दुबई में तो धीरे कूद, अतरे बढ़िया है। उधर टाइल के कुआं में थोड़ी नहाती हम। अतरे, अतरे है, अतरे। ओके। हाँ, कूद जाओ। तुम निकाल लेती हमको अगर हम डूबती तो? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल निकाल ले। अरे, बहुत पहले, बहुत अगर हम डूबती तो तुम हमको निकाल लेती? हाँ, बिल्कुल। ऊपर नहीं आने का। आने का, आने का। यार, तोहार असर कतरा बड़ा जोर को तो तू हिंदी बोले लागे। अंगना में सैया स्विमिंग पूल बना। भाग लो, नहीं तो। हमारा चप्पल गुम जाती इधर। किधर जाती ये लोग? ये लोग भाग जाती, तुम हमको निकालती। मैं तुमको उसी में डुबा देती। रुका यार, गिरे ऐसी तैसी मारे भाई, जमीन तक चरावत रहा, गोबर बहावत रहा। अरे मैं बचे कि मरे? अरे भाड़ में जाए यार। यहाँ देखा तो उनके चक्कर में तुहूँ सबे जोने जोने आदमी मिलवा दियो, कहाँ स्टाइल से घूमत रहन। चलो चली घरे चला जाए, चलो नहावा धोवा जाए, ठीक है? अरे छोड़ा राम का यार। चलो भाग, चलो।